दोस्तों, आदाब, नमस्कार। आप देख रहे हैं अवधी कविताएं। आज का शीर्षक है प्यार में मिला मौत। सुनो दोस्तों मेरी कहानी, हम अपनी जुबानी सुनाइत है। रही दोस्ती छोटू को आरती से, उसका अंजाम बताइत है। आरती नाम का एक लड़की बिहार मइहन रहत रही। माई बाप के साथे मइहन घर वालेन जुलुम सहत रही। आरती के बड़ी बहिन के शादी घर वाले किहिन रहा, दान दहेज दइके वहका शादी के छुटकारा लिहिन रहा। छोटू नाम का एक लड़का अपने मामा के यहाँ रहत रहा, वहाँ से 100 मीटर पइहन आरती के घर पड़त रहा। छोटू के नजर पड़ी आरती पर तो दूनो जन मा प्यार भवा। 2 बरस तक मिले चोरी से और शादी का इजहार भवा। छोटू बोला आरती से, तोहरे बगैर हम जी ना पाइब, तोहरे प्यार मा हम हैं पागल, जल्दी से तोहसे ब्याह रचाइब। आरती बोली छोटू से, हाथ मांगने घर पे आओ, जल्दी मुझसे शादी करके अपने घर पे मुझको लाओ। सीधा साधा छोटू भी हाथ मांगने घर पे आया, शादी करब आरती से, 2 साल के अपने प्यार बताया। आरती के इस प्यार से घर वाले नाखुश रहत रहें। भूल जाओ तुम छोटू को, घर वाले हमेशा कहत रहें। बहुत समझाइन दूनो जन का, पर मिलब उनके छूटा नाय। घर वाले उनका मारे कइहन पूरी योजना लिहिन बनाए। मोबाइल उठाए के आरती के भौजी रातिक छोटू के फोन लगाइन। घर वाले शादी के बात मान गए और धोखे से छोटू के घरे बुलाइन। फोने में ऐसी बतिया सुनके छोटू बात मान लिहिस। रात के 2 बजत रहे और आरती घर पे चल दिहिस। आरती के पूरे घर वाले मारे के तैयारी किहे रहें। पूरे घर वाले हाथे मइहन लाठी डंडा लिहे रहें। बहुते खुश रहा छोटू भी। आरती के घर पे पहुँच गवा। पहुँच के सबके पैर छुइस, फिर थोड़ी बहुते बात भवा। बातें चीत करत मइहन पीछे से कउनो मार दिहिन। छोटू गिरा मुँह के बल, फिर कमरा म लाइक बंद किहिन। पूरे घर वाले मिलजुल के छोटू के हाथ बांध दिहिन। लाठी डंडा से छोटू का इतना शरीर पर वार किहिन। चिल्लात सुनिस जब आरती छोटू का, दौड़ शरीर से लिपट गई। छोड़ देव भैया छोटू कइहन हाथ जोड़ के कहने लगी। दुई चार झापड़ आरती के मारिस, फिर भयवा उनका बगल किहिस, दूसरे कमरा म बंद कइके जान से मारे के धमकी दिहिस। इतना मारिन छोटू कइहन नाखून सारा उखाड़ लिहिन। पिए कइहन मांगे पानी तो मुँह पे वहके सुसु किहिन। 4 बजे राती म आरती छोटू के बप्पा के फोन लगाइस। छोटू कइहन घर वाले मारत हैं, जुरते घर पे उन्हें बुलाइस। छोटू के बप्पा दौड़ के आरती के घर पे आइ गए। छोटू के देखिन मारत भैया, बप्पा उनके सुखाइ गए। बोले छोटू के जान बख्श देव, अब्बे पूरा प्रशासन आई। आरती छोटू के प्यार करत हैं, फैसला पूरा वही सुनाई। अधमरा छोटू पड़ा रहै, जान के अपने भीख मांगे। आपस मइहन बात करें सब, देख के उनके तरस न लागे। सोचे जब छोड़ब छोटू कइहन बड़ी बेइज्जती होई हमार, आरती से करे के पड़ी शादी, यही सोच के देव छोटू के मार। दौड़ के लाए केबिल एक ठो वहका बोर्डे म दिहिन लगाए। दौड़ के लाए केबिल एक ठो वहका बोर्डे म दिहिन लगाए। छोटू कइहन जान से मारे करंट के झटका दिहिन छुआए। तड़प तड़प के छोटू भैया प्यार म जान गंवाए दिहिन। अमर होइगा प्यार उनके सारी दुनिया म आज दिखाए दिहिन। हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। धन्यवाद।